रिसियालू काहे, गुसियालू काहे, गरमालू त फेंक देलू आलू काहे, हमरा भइल बा बड़ी टेंशन। ए भौजी, खनवा आज मिले कि ना मिले? का देवर, भुखाई है का? हाथ गोड़ धोई के आधा घंटा से अगोरत हई। का देवर, तू जब देखा तब खाली भाभिन से खाना मांगत रहत, अपने मेहररुआ से मांग लेवा करा कबहूँ। अरे भौजी के हाथे खाब, टेस्ट बढ़ जाए, जल्दी जा निकाला, लइके आवा। का भौजी के हाथे? देखा ता देवर काम करत है, कम से कम काम तो करे दियो करा भौजी के आराम से। अरे तो हमें जाए बा खाना पीना खाए, जल्दी तो अपने मेहरी से मांगला, उनसे कब मंगबा खाना? अरे नाही, थूक फूक चुआई दे वही में। थूक फूक चुआई दे। चला। अच्छा चला, हम आवत हई, जा। जल्दी आवा। हाँ ठीक बा, जा आवत हई। हाथ मुंह धोया, हाँ? पोछा, आवत हई। आए हे देवरनिया, हियाँ आव। इहू ना, एकर मनसेधू खाली हमरे से पीछे पड़ा रहा। का दीदी? का दीदी, अपने मनसेधू खाना वाना नहीं दे सकतू का? हाँ? का घूंघटा इतना बड़ा काढ़े रहत हूँ? आ थूक दो, थूक मनसेधू के मुँहे में से दाँत चियारत यहाँ। ओ नहीं, खाना ज्यादा भूखा ना है। अच्छा दीदी। समझू? अब कायदे से खाना दुहू, मुँह ऐसे बंद करके, ऐसे कह के ना, खाना आराम से दे दू। नहीं, दाल, चावल, सब्जी सब एकदम सान के जिन दे दू, कटोरी में अलग अलग दुहू, ठीक है? जा जल्दी उन्हें खाना दे, भूखा ना है। देवरऊ ना तब तो कहत रहन लव मैरिज करब, लव मैरिज करे में कूदा रहन, तब लागत है मुँह नाई देखे रहन। लव मैरिज बिन कूद गए ना, खाली भौजी के परेशान करे बिना। भौजी केकर केकर सुने, घर दुआर देखे, अपन मनसेधू के देखे, तोहार सुने। आयन बड़ा। जाई, हमें कुछ और काम बाटे कि खाली एक काम ले बैठी रहब। काल बरे जगह बनाए दी, कहाँ ऊपर ही पाथब काल। एक तो घमो निक के नाय होता है ना, बदरी होता है, झुरावे नाय करत। या देखा खनवा कैसे देहे बा। कैसन देहे बा देवर? ई कैसन सान ओन देहे यहाँ? ऐसा ही देहे है इंसान ओन के। ओ दिन ही? और के दे? अरे देवर। कहे हमें दा निकाल के। कहूँ एक आध थूक न चुआई देवे, मेरे बड़ी लाज लागत। लेकिन का बताई, कहत रहे देवर लव मैरिज जिन करा तू बियाह, हम 2-4 साल वेट कर, हम दूसर बियाह करवाए देब नीक सुंदर। तब तो तू कूदा रहा इंस्टाग्राम पे मैसेज पे मैसेज करे पड़ा रहा। हाँ, ओकरे बाद नाई देखे थूक चुअत है, वीडियो कॉल करता रही, तैसे मुँह करे, ऐसे करे रहत रही हमेशा। कभो ना किहा खोल दे मुँह हटावा। हाँ। अरे वो कुल छोड़ा, खपस से देहे बे एकदम मैल मूल यही में। खाए ले देवर, अब का करबा, हम उ काम में बिजी रहे जाना। खाए ले, हम तो वहाँ चलते दूसर कुछ बना दे। तो ना मन बुलाउआ, बुलाई हम पूछ लेते, तोहार ना मन करे ना, तू जाए के खाना गाय के डाल दे, हम तोहे दूसर बना देता ही आए के। जा, समझा? जा भैया, का करबा, तोहार किस्मत ही फूटिया। हे भतार गड़, हियाँ आओ, हियाँ आओ देवरनिया। तोका त हमरे कहतौ सुनतौ लाज लागता। का दीदी? कैसन अपने मनसेधू खाना दे रहे हैं? हम कहे सान दी। तै सान दे है? हे भगवान, तोहे साने के कहे रहन माई हो, दिमाग ना आए का तोरे पास? तोहार बाप का देख के बियाह करेन है, हर कटा हुआ टाई। मेरे रिस लगवावत यह तू अब। ले खा। अब तू खाए ले, एक काम करत ही न, चली देखी छोटकी के यहाँ बाटइ, बतियाई लेई, चली आज बथुआ खोटी, बड़ा खाए के मन कहत है। और सुनत ही कि उनकरे बथुआ हम कुल मुरई बोइबे, उपार लेबे और बथुआ खाए खूब खून होत है। छोटकी तो देखात ही नाई ने। वाह, दकाव छोटकी के ले कचार कचार करे बरु के, जाई कही कि चलबे कि नाई। का मन मुँह जिन देखा, चल हटा जा। ए छोटकी। गाय कोर डाल दूँ, गोबर हटाई दूँ। का भय रे? कुछ ना बहिनी, एक ठी का बताई, जौन पागल देवरान आई है, जिया मुहाल करे बा। अब तू बतावा बहिनी, हम अकेल जीव इंसान मनई कहाँ जाई, तू बतावा? घरे करी, बने करी, देवरे देखी, मनसेधू देखी, एक ही देवरान लियाई बाटी, आगल पागल कुछ भी कहा, थूके चुआई देते, अपने मनसेधू के निक खाना बनाई देते। अब तू जब इतनी बतावा। लबलबही बाटे, का करे कह दू ओका? ओकरे हाथे के त हम बहिनी पानी नाई पीती, तोहरे दुआरे आई त। तोहार बात छोड़ा, हम खुद नाई पीत, समझू? इतनी लबलबही हवे, ओकरे हाथे के पानी पिए? हमहू सोचे चली देखी का करत हूँ। ऐ चल तू बथुआ खोटियाइत। बथुआ? हाँ। आज हम ना जाब बहिनी, आज हमरे हियाँ ना बहुत काज परोज पड़ा बाटे, त हमारे पास टाइम ना है। साफ होइ गया बा, बहुत दिन के उमन हगे नाई चला। ना आई भाई, उदा हम चप्पा से बुड़ गिरे, हम ना जाबई। ऊ बुड़ जात हूँ चप्पा से, ओकर बड़ा दुख बा कि देवरान दिनों भर चपा चप चुआवता, ओकर नाई तो होत बा। हम देवरान खाते कुछ नाई खाई थी, बरे तब खाली मार देवर खाई बस, जे बीह के लिए आई बाटेन। और सुना, वैसे भी हम ना जाब, मेरे पास टाइम ना है ना। बहनी, कैसे लाइक सोवत होई? चुप रहा वहिनी, काल हम गई रही ना बिस्तरा हटावे, कुल बिस्तरवा भीज रहन। अरे आगी लागा ये सस मेहरारू के, कजनी का लई चली आऊ। हमें लगा सब्जी में पानी न नावे के जरूरत पड़त होए कि नाई। चुप रहती तू बहिनी, गजब मजा लिए। बड़ा दिन हो तोसी बतिया, चला खोट आई, 2 मिनट। ए बहिनी, नाही यार, हम ना जाब, मेरे पास टाइम ना। पहले खड़ी हुआ, हमार बात सुनो, खड़ी हुआ। हाँ, देखा, बताओ, हाँ। मजे एक दिन होई, हम तोहे बतियाए, चला बताई, हमरा नंदियवा ना एक जनी सेट बा, पहले तू चलबू बथुआ खोटे? सुना, सुना, अबे हमें दिन में कुछ काम बाटे, हम जाते कुछ काम निपटावे, तू रात के लैटरिन जब चलई लागब दोनों जनी हाथ पकड़ के, तब वहीं बतिया। अरे रात के देखाए ना पता ला, बथुआ उपारे के चक्कर में हाथ ना दे। बथुआ ना कहत ही, रतिया के लैटरिन रोज चली थी कि नाही लोटा लइके, त रतिया के चलब, तू ही बताई दू जन बताए को। नाही तो बहिन तू जा खोटे आवा, रात की जो ना हो लैटरिन चलब। मोर बहिन चला। तू रथी चलबू, हमार संग हो जाए, और वैसे का ना हो, नकचुअनी के लिया चला, हम सबे ना खोटब उधारे भका भक। हाँ देवर, आवत ही यार। चल तू बहिनी। सुना पहिले हमार बात, देवरे हमरे जाई तिलके, जाते ही उनकर चार पांच सेट कपड़ा आई धोए बिना। तू जा बहिनी, आज चली जा, काल चलब पक्का। चला, जात ही तब। ठीक है, जा। हाँ, तब जी ना आऊ। नहीं, नहीं। जात ही, कुल तनी बड़ी बड़ी भाई नोच लेब। ठीक है, नोच लू। सुनित साग खा खून होत है। हाँ बहिनी, खून तो होत है, उ विटामिन आटई ना। त तू न जा, छोटकी एक भेद लिया जाई, पागल गेगल या, ऊपरो आए लई लेब हम। तू चुआ चुआ देख का मतलब निकले। आ सुना पहिले। बतिया सही कहू। सुना, तनी ना हेतना रच के दे दू सपहिता बारी के। लियाऊ तो खोट के। बथुआ के सपहिता? अरे बहिनी, ना सुने ओकर बथुआ के सपहिता जोन निकावत है, बासी जोन है रख के खात बहुत नीक लागत है। तब एक काम करा, चला। कहाँ? चला सरसों नोचा जाए, उहिम बा। अउ इतना ना मुरई उहिम बोए हैं, चल। ए बहिनी, टाइम ना है ना। चला, चला दीदी, तू खेते में पहुँचे तो उसे पहुँचे से पहले ना हम खोट खाट के अपने घरे चली आउब। अरे हे छोटकी, जल्दी ही आओ। घमेला ले आओ, घमेला। अच्छा दीदी। जल्दी ले आओ, जल्दी। रहा दे, तू हंसी जब से मंगाओ ना, खुद ही लाई लेब दौड़ के। उनकरे आवे से पहले ना घपा घप उचार के जल्दी से भाग ले घरे, जो ना उबाल के धई देबई, अब बनाउब सबेरे। अरे यार, जैसे बेहन। अरे, ई कवन नई दुलहिन है? के हऊ बहिनी, घास उपारत हऊ? हे हो, के हऊ? का रे? तैते कहे हम नहीं आऊ? बाप रे बाप। गद्दारी करबे? काऊ करे है? गद्दारी करबे हमसे? गद्दारी कहाँ करते तोरे साथे हम? धरा जल्दी जल्दी, हमरे बहुत लेट होता है, हम बाद में बतियाब, घरे हियाँ ना आए। कहो बहिनी, इतना कमन जल्दबाजी मची रही, जब हम लिया के हवे बिने कहे कहू हम ना आऊब, हाँ। और कैसन टूट पड़ू? हाँ, कहे है हम ना आऊब, लेकिन घरे में गए देखे कुछ मिलोवन सब्जी ना रहा, मिलोवन के बाद छोड़े खी आलू तक ना रही। हम कहे जल्दी खेते के बगले ना है, घरे के बगले लपा लप लपा लप उचार के भर ले। ई हम काल बीछे रहे, इतनी दूरी हमारा जानो। अरे ही हम हियाँ हम धरे है, हटा। हमार घमेलवा कहाँ फेंकत हऊ भाई? दे। ए हटा दीदी, हम उचार दे। तू वहीं ओरी उचारा छोटका। ओ होरी नहीं, होरी हमरा खाए रहे 2-3 दिन से। हम सोचे रहे चलब, जब कहे तब कहे ना आई आऊ। हाँ? हाँ? आ, उ तब हमरे पास टाइम ना आई रहन, हाँ। हाँ, हाँ। देखी तू कैसे नोचत तू, चल। हाँ, चला देखी। का रे? हर जना में ठेल ठाल दे, बताई देता है तो का हम। बौराबू? हाँ, तू बौराबू का? ला, हम सरसई के नोच ले, चल। तो नोच ला, हमार कौन नोचतिया? जा। ला। हमरे अगवा सट, बगल हो। एहर हम नोचे। त ल्या। हाँ, नहीं ते आओ। कैसे तू करू, हाँ? तो काहे हमरे आगे गुचार लेतिया? सटा सट से सटा, सटा सट। भतार गाड़ो नहीं ते। हाँ। तोका बहुत जलन होत है, सीधा कहू ना तोका जलन बा हमसे। हाँ, हम काहे के जलन नहीं रखी। समझू? तोहार हाथ लपकी ना आई गया बा, अगले दाई लिया के रहे, चुराई ले रहू। केकर हाथ लपकी कहत या? के चुराए से तोहार बथुआ? हम आपन काम करा, हमसे जिन बोला। त अपने ओरिया रह तू, कहन बहिनी दुनिया भर के वह बाटई। हमरे ओरिया कूद जाता हूँ। ई हमार जगह हवा, यही हम नोचब। हाँ, ला लिया। आ, दीदी, दीदी, अरे बाप रे, घर चला जाए। बम, उठावा का? अरे दीदी, दीदी, घर टूट जाए भाई, पागल है ना। उठावा भाई। आवा। उठाओ। हम ना उठाओ। दीदी उठाए तो का बथुआ कुल दे दे। पक्का दे दे। पक्का, पक्का दे दे। अरे माँ छटकी, हम तो ऐसे मजाक करते रहे छटकी, मजाक करते रहे रे, लगत नहीं। मजाक करते रहे दीदी। अब हम पकड़ के झोटा तोहर ना, यो ना खेत में ना लड़कटन। रुक जा, तोका आज हम बताई। लगता है मेरे सीने की हड्डी टूट गई। अब तू अपने कह दी, हम अपने कह दी। हाँ, जा, जा। आओ ना आप। ना हुए, ना हुए। जा, हटा। हमार का करे लेता है, हट जा। तोहार नाई ले, हम आपन ले, समझू कि नाही? हगा पता बा, कुल गिरा देता है नहीं में। तू सब, तू मने हगा पता खाई डावा। अब तू छोड़े वाली ना हो। तू छोड़ता हू का? हाँ, हम तो छोड़ता ही है। आए हे, आए हे, पगलाई गई बाटू का? तोरे बाप के खेत है का? देखा कैसे उनकर खेत पूरा दहाच देहे बाटू। My foot, हट। My foot, हट। कैसे लपकनिया मारतिया? एक चाटे मारे भाई, मुंह भर के माटी खाबू। चट्टी नाई तो। ये के ना अपने के मुचारे। एवा, एवा लैट्रिनिया हुई, हुई लैट्रिन करे रही हमार बुढ़िया काल, छी, छी राम राम। चल, तोर ससुर ये कहत है, तरा दई दे रही है वाला, दई दे। अरे राम, हम का करब, हम इतना मजे खुदई चल ली, एक तसला बहिने मार होई गवा। करे है। हे लड़कटवा। देखा दीदी, तू दावक बहुत चोख बाटू जानू आहे। हमार लग भागू त मार दे पक्का खींच के। रुक जे, तोका बताई थी, तोरे बाप के माले का फ्री मुचारे रहे हम। हेया, हेया, ले, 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 हेया। दा मार, दा मार। कैसे मार बथुलू, दा मार। दा चटनिया मार। यही होत है, मोट के खाली देख। ये का कर दिया? पुई, पुई। ए, सुना ता हो। अगली दाई हमार चोरा रही, हुदा चोराई ले। चट्टी नहीं, तोर खानदान चोर, तई चोर, तोर माई चोर। तोर माई चोर होई, मार बथुआ दा। दा मार। दा मार। तोर चट्टिन, तोर माई चट्टिन, छोटा तोर खानदान बा। तोरे माई के खोदे रख ले एक ठे मुसलमान बा। कौन है रे? उहै ते आटा चिरमुठवा। अच्छा। हाँ। झोटवाई मार के, मारा भर दैया वहाँ, झोटवाई तोर उपार के। तई मार में त माऊ मार खूब खूब लोथार के। ले उचा, ले, ले, ले उचा। एके नहीं पावाला जवान के संभार के, अपन घर परिवार संभार, अपने माई के बचाई के। आई तो चट्टी नाई तो हमार कुल बथुई चोराई एकदम नाश कर देस। कैसे बथुई के दी, के बनाए बथुई? राक्षसी नाई तो चला यार तोरे दुआर, तोरे सास से मार कर वही मार पीट कर चला।